अरे ददई, अरे बाप, ई का हो गोल गोल झप्पा क झप्पा लदा है? गूलर तो नाई हो, हाँ? हम्मे तो लागत है गुलरिये हुए। चलत बाटी, दखिनहिया के बलाइब, अब्बे ऊ आई, पट्ट से चीन्ह जाई का गूलर हुए कि का हुए। ला फोनवा लगाई, देखी तो दखिनहिया कहाँ बा। हेलो, हाँ बाबूजी, नमस्ते। का हाल चाल है? हाँ बाबूजी, हमरा सबका ठीक है, ठंडी तो हुअत है। अच्छा बाबूजी, दखिनहिया कहाँ बा? तनका ओसे बात करे के रहा। हाँ, हाँ, वही से काम है थोड़े का। हाँ, दे दो बाबूजी फोनवा। हेलो, हाँ, हाँ दखिनहा। हाँ ललकी जिज्जी, गोड़ धरित बा। आज कैसे हमरे मोबाइलिया पे तू फोन कइ दिहू? अरे हे दखिनहा, यहीं एक ठो हम पेड़ के लगे खड़ी बाटी, अब का जनी का फरा बा झप्पा के झप्पा लाल लाल। ए दखिनहा, हमार तो एकदम दिमगवा चकराई गया है, लाल लाल एतना फरा है, और तू तो देखतिउ का हुए। फुरे जिज्जी, का हुए लाल लाल, तू नाई चीन्ह पावत हिउ दादा। हमरे जान गूलर हुए। हमें लागत है कि गुलरिये हुए। हम थोड़ी कंफ्यूज हन कि गुलरिये हुए कि का हुए, लाल लाल एकदम गुलरिये खानी गोल गोल है। अब तो तुहूँ वहीं से गुधुन्नी काढ़त हो। आओ आपन यही बताओ। अब हम फोनवा काटित है, अब ढेर ना बतुआब, जल्दी से आओ, ठीक है? राम दे कहित है, हमरे तो देखे लालिच लागत बा। इहे मन कहत है कि तूर लियाई, इतना लाल लाल फरा है, इतना लालिच लागत है कि हम का बताई। ऐ दखिनहियो का जनी कहाँ रहि गए, अबहीं ना आया, तब से यहीं खड़ी है, अबहीं देखाए नाई परी। अरे हे ललका जिज्जी, का ऊपरा ताकत हो मने? हम समनवा खड़ी तोहरे तो तू ऊपरा ताकत हो। आई गयू, मने कब से यहाँ खड़ी है, इतना देर में आई हो। अरे ताका ऊपरा, तुहूँ ताका, तब देखबू का ताकत रहे। अरे मोरी माई, अरे मोरे दादा हो रे दादा रे दादा। अरे जिज्जी, तो लीची हो लीची। का कहू दखिनहा? अरे बाप रे बाप, लीची सुन के तो हमार दिमागवा मकवा चकराई गए। ए दादा रे, ए दखिनहा, चल चल तू लेवा जाता। अरे हे ललका जिज्जी, अरे ई तो एकदम पाक गया दादा, लाल लाल एकदम लधरान है ई तो। कत देखे लागत है लालिच। चलो तूर लियावा जाए। जानी नाई जिज्जी, अरे ई बड़ा मीठ मीठ हुअत है, इतना नीक लागत है, मीठ मीठ खटलुस खटलुस। हमरे तो मुँह में पानी आवे लाग दादा अबहिन से बताउते, अब खाब त केतना पानी आई। सही रे दखिनहिया, मने ई मीठ लागत है। हम तो अबहीं खाइन ना हन, का जनी लाग तो हमहू तूरी चीखी, देखी तो बड़ा मीठ हुअत है। एक ठो तूर लिहन, बड़ा मीठ है। सही रे दखिनहिया, बड़ा मीठ है लिचिया। बड़की जिज्जी का कहत रहन, लिचिया केतना मीठ हुअत है। हे दखिनहा, अब ताकव ना, और चलो तूर लियो, ठीक है? बड़ा नगीचे नगीचे लीची है, और झट से तूर लिया जा, लइके चला जावा जा, और नहीं के देख ली तो बड़ा अनरथ होइ जाई। अरे हे ललका जिज्जी, अरे जानिउ नाई, बड़की जिज्जी के लिचिया हुआ, जब जान पइहैं ना, तो दुनो जनी का दुर्गत बिगाड़ दिहैं, का जान लिहू। अरे मने मोटकी हथिया हुआ, आई रे मोरी मैया, ई बताइस नाई हमसे कि हमरे इतना लीची फरा है। कहो दखिनहा, मने तू जानत रहू, लेकिन हमहू से कटुआ के नाई बताए नाई, तुहे से बताए रही। अरे हमार ललकी जिज्जी, हमसे नाई बताए रही, जात रहन हम अपने खरिहनवा में गोबर पाथै, तब बड़े जने से बतुआत रही कि अब की लिचिया रंग लाई गए, तब उहे हमहू सुने ना, हमहू जाने ना, जानू। बड़की जिज्जी कहत रही, इतना लीची फरा है अब की, और घर द्वार एकदम मियन टियन कई लिया। सुने होतिउ ललका जिज्जी, तो दाँते तरे अंगुरी दबौतिउ, ई मेर बड़की जिज्जी सपना देखे हैं। हे दखिनहा, नाई ढेर तो ई हथवा में चलो, तूर लिया जाए एक्का एक्का झप्पा। आपन लइका चला जावा जाई, थोर रही तो कह दिया जाई बाजार से लावा गा, ढेर रही तो पकड़ जावा जाई, ठीक है? अरे हे ललका, चलो जल्दी जल्दी, और नाई जो आए नहीं हम मोटकी आई जाई ना तो ठीक नाई है। हाँ ललकी जिज्जी, लई चली था जौन हमरे हईन दोनों बुढ़िए बुढ़वे, पपलसवे, दाँत नाई आपन चुबुर चुबुर वैसे खाई ली हैं। अरे हे, हे, कहाँ चलिउ दुनो जनिया? कहाँ चलिउ? मने ई लिचिया सुलगाइल हुई के झप्पा लटकाइ लिए है, आ चल दियो है, भतार काटो लोगिन तोहई ताई बोए रहन हम लिचिया, आय? यस तोहरे दुजन के नाई जान परा है, जानू मोटका जिज्जी आपन घर मा काम करे में बाझ आई, आ चलो झपट के तूर लाई, आय? अरे हे बड़की जिज्जी, गरियाओ ना, जानियो? जौन गरियावत हो, हमरे सब नाई तूरे नहीं, भुइयां गिरे ना झप्पवा। मने तूरे होइत तो सईगर तूरे होइत कि एक झप्पा तूरे होइत आपन। वह जौन गिरा रहा, वह झप्पवा उठावा गहा, और हमरे सब तूरा नाई गहा। जिज्जी, तोहरे नाई विश्वास है कि तूरन है, तब तोहार कसम खाए कहित है कि ई गिरा रहा, हम तूरन नाई है। हमार कसम काहे खात हुआ? जना हम मर जाई, तोहरे सबका राज होइ जा, हाँ, फैलहार होइ जा। अरे नाही बड़की जिज्जी, मने तोहरे बिना हमरे सब कैसे रहब? भले बोलत हू, गरियावत हू, दुई दाई, एक दाई, मने हमरे सबके बिचवा में रहबो तो ठीक रही जानी, हम नाही मनाइत है। ए, हमें फुसलाओ ना तू जनी, ठीक है? बहुत तोहरे सबके चिपनी चिपनी बातें आवत है। और कहित है इज्जत से धई जा, नहीं अब्बे मारा मुँह हुआ बैंड होइ जाई। और कल्ले हमार लिचिया धई दियो, खसक जाओ जनी यहाँ से। ए मटकनो के इतना फरा है, एक झप्पा इनके नाई लीची संतुआ खुआत बा। बताओ ले हाँ, दिया बना चाहे जौन आज कहिए मटकनो। हे ललका, का फुसुर फुसुर बतुआत हो? मने कहित है धई दियो, सुनात नाई है? अरे हे बड़की जिज्जी, गरियाओ ना, ठीक है? धई दी था तोहार लिचिया, खा दादा अपन लिचिया, हमें सब लिचिया ताए तारे तरसी नाई है। और तूरे ना रहन, वो तो गिरा ना तब कहन ला लइके चली जाई, ऐसे से लिचिया दादा ही आग लाग जाए। इतना गारी सुनाई मिला, और वह लीची ताई। ए मटकनो के, इतना लीची नाई संतुआ खा जाए झप्पा, इतना कुल्ली फरा बा, का जनी का करिहैं। मने हमरे सबके हुआ इतना ले ले जात रही, अब आई लिहू, आ चला हो दखिना चली। आ जाओ, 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 दुनी जाओ, हमरे पेड़ तरे आज बात देखाए ना तू, ये का बताए दी था, ना ये करम छोड़ा बना, जाओ। देखे भैया बाबू, लीची ले ना जाए दे, मने होत देखो, इतना मेहनत से हम लगाई, आ ये सब सन्ने में कैसे आवत ही, मार होशियारी तूर ले जात ही। अहे भैया बाबू लोग, मने वीडियोवा का लाइक कइ दियो, सब्सक्राइब कइ दियो, अपने नात रिश्तेदारी में शेयर कइ दियो। और हाँ भैया बाबू बहिनी, हमरे चैनल का नाम है मंजीता कार्टून चैनल। और हमरा पूरा पूरा वीडियो देखे लिए आप सबसे धन्यवाद। और चलित है अब फिर मिलब कल एक वीडियो के साथ, तब तक आप सबसे राम राम।